जीजी, कैसे हो जीजी, मार गावत बजावत निकरी यहाँ? अरे दखिनहा बहिनी, जात रहन खेते कवारी घास छोले। अरे ललका जीजी, मुला तो वहीं बड़ा घाम बाटे हो, यही घाम में जाबू घासिया छोले? अरे तो का करी दखिनहा बहिनी, गोरू बछरू राखे हई तो चाहे अब घाम हुआ, चाहे छाहा हुआ, चाहे पानी बरसे, अब उनके सबका कोइरा तो चाहबे करी। हाँ ललका जीजी, उ तो हइये बा, मुला जीजी संझवा के नाई जाती हो, अब ना कि तो सुबेरे चली जा करा, अपन समकेरे काट लावा करा। अब यही दुपहरिया में घामवा में जाती है जीजी, कतना जोर घाम लागे, बीमार हो जाबू जीजी। जाए तो संझवा के जाबे करी तो दखिनहा, लेकिन आज हमका जाए के बा अंतई ना, जाए के बा यही कलुआ के मौसी खिया। तो सोचे रहे कि अपन सुबेरवा गए रहन थोड़ी काट के लेके आ रहे, निकले हैं नचारी। तो ये कहन लाओ थोड़ी घासिया छोली लाए, तो फिर खवावे भरे का होई जाए अपन। तो हम कहन दुपहरिया में जाबे अपन काट लाओ और संझा चली जाबे कल्लू के मौसी खिया। अच्छा, अच्छा ललका जीजी। अच्छा दखिनहा बहिनी, सुनन कि अबकी कांकर या खरबूजा खूब ढेर कुल्ले बैठाए रही हो, तो का भवा हो, तैयार भवा बाटे कि नाय? अरे नाहीं हो ललका जीजी, अबहीं तो खाली बतिया लाग बा, अबहीं कहाँ तैयार भवा बाटे? अबहीं तोरन तैयार है नाय भवा बा। चटकीला जीजी के हमें इतना जोर कांकर, इतना जोर खरबूजा लाग बा जीजी कि काहे कही। रोजे मंडी दू दू तीन तीन बोरिया पहुँचावा करत ही। आ तोहरे में वही बतिया लाग बाटे। अरे तो ललका जीजी, चटकीला जीजी जौन बाटे, वो एकसरी बोए रही, उनके में जल्दी तैयार होए गवा बाय। हमरे पछिलहरा बैठावा रहा था, फिर अबहीं नाय तैयार बा जीजी। हम तो सोचे ना बा वैसे घसिया छोले जावे, एक आठ तूरी देबे, अपन तूर के खावा जाए। नाही हो ललका जीजी, अबहीं नाय तैयार भवा बाटे। नहीं जीजी, तो सबका लाय लाय तूर तूर खावा उतर ना। आ जब नाय तैयार बा तो कोनो बात ही नाय ना भाई। हाँ हो ललका जीजी, आ जीजी वहरिया कहाँ घसिया ही बाटे हमरे खेतवा कवरिया, वहीं जाती है घसिया छोले। वहरी नाय ना जीजी हो, अरे पछुअरिया चली जाबू ना जीजी, एकदम घासी न घासी बा, हरियर हरियर। काट लेबू जीजी, 5 मिनट में एक बोझा घास। हमरे खेत कवारी जाबू जीजी, तो वहरी घास पात नाय ना, सब वैसे परती पारी बा, कुछ ना जामा बा जीजी, घास पात। अब बड़की जीजी तो कहत रही कि दखिनहा खेतवा के लगा मारे खूब जोर के हरियर हरियर घास के भवा बाटे, आ तू कहत यहाँ है ये नाई ना। आ कुल मेहरारुआ तो वही ओरिया से काट काट ले ले आवत न बोझा का बोझा। नाही तो ललका जीजी उनके सब पूरब ओरिया जाती होई हैं, हमरे बारी घास नाय भवा बा जीजी, हमरे खेतवा के ओरिया। चला ठीक बा हो दखिनहा बहिनी, बता दी जानिया भाले बाटे ना, फिर अब वही ओरिया जाबा करते हमरे सब। अब आए रहन बड़की जीजी बलावे, बलाए ली तो फिर वही लागे जाई। जा काट लावा हो जीजी, अब गोरू बछरू राखे है तो खावा परबे करे, आपन दियर सबियर काटे जाइन के परे। हाँ हो। आ हमहू तो ललका जीजी भाई वही खेतवा करिया से आवत है अपन, गए रहन हम कहन लावा देखी कै बतिया लाग बा, कै बतिया नाय। तो वही ढाके तोपइ गए रहन जीजी। ढाकी आयो? हाँ जीजी, ढाकी तोपि आए ना, चली बहुत जोर भूख लाग बा, चली दो कवर खाना खाई। जा बहिनी फिर खाई लिया, भूखाए गए हो अब। हाँ जीजी। बड़की जीजी, अरे ए बड़की जीजी, अरे कहाँ हलि गया है जीजी, निकरे ना आवती यहाँ, ना तो एक आखर बोलती है, कब से गोहरावती है। हाँ ललकी आ गयन, अरे निकरती हो जीजी, वलर के सुआवती यहाँ का? अरे ललका बहिनी, ये हमारे आटा चुकी गवा रहा था, गोहूँ बनावती रहन है। कहो बड़की जीजी, दखिनाही तो कहत रही कि हमरे खेतवा करिया एको घासिया ही नहीं ना, आ तू कहत रही बड़ी जोर घासी भवा बा हरियर हरियर। अरे ललका बहिनी, कहाँ तुहें दखिनाहा मिल गई? अबहीं किया तोहरे महरवा के तो जाती रही जीजी, तो वो बतावे लागिन कि तोहरे खेतवा करिया जाती है ई घासी छुअले, तो कहे लागिन कि हमरे खेतवा करिया एको घासिया ही नहीं जामा बाय। अरे हमारी बहिनी, ये तो ना झूठ बोलत है दखिनाही। अरे ललका बहिनी, दखिनाही के बात के तो विश्वास ना करी, हाँ। ऊ काहे के जीजी? अरे बहिनी, अबहीं कलिहाँ हम गए रहे हैं मलकिन के मिर्चा तुरवावे। मलकिन के मिर्चा खेतवा वहीं बगलिया बाई ना दखिनाही के ककरिया खेतवा का लगा। आ ये सजुअर बढ़िया बढ़िया हरियर हरियर बड़ी बड़ी घासिया है, ये सजुअर घासिया है कि अब 5 मिनट में तोहार टोकरी भरी जाए। आ कहत नहीं दखिनाहा की घासिया नाई ना बाहरी। आ का जानी हो बड़की जीजी, वो नहीं दखिनाहा हमसे बतावे लागी कि एक्को घासी नाई बाय हमरी बारी। अब बड़की जीजी यहो कहत रही दखिनाहा कि हमरे में ककरिया और खरबूजवा बहिना तैयार भवा बाटे। का जानी यहो तना झूठा बोलत रही जीजी। लिया ले बहिनी, का कहती रही कि अबहीं नाई तैयार बा? हाँ बड़की जीजी, कहत रही कि अबहीं बतिये लाग बाटे खाली ककरिया और खरबूजवा में। अरे मोरी मैया रे मैया, मने एतना झूठ बोलत है। ना खवावे के रहे बहिनी तो कह दिया ना खवाउब। आ झूठ बोले वाली कवन बात बा? दुनियन कांकर, दुनियन खरबूजा वगैरह खेते में फरा बाटे। आ तुसे बतावत रही कि अबहीं बतिये खाली लाग बा। आ रोजे मंडी के मंडी पहुँचावा करत ही। अरे मोरी मैया रे मैया, फुरे कहती है जीजी। तब का बहिनी, पूरी दुपहरिया हुआ खरबूजे तूरत है, अबहीं हमारी जान खरबूजे तूर के आवत ही हुए वही खेतवा करिया से। अब का जानी हो बड़की दीदी, यही वजह से आवत रही दखिना की जान, हाँ, वही खेतवा वजह से आवत ही हैं। राम धे बड़की दीदी, हमरे तो विश्वास ही नाहीं हुआ था कि दखिनाही इतना झूठ बोल सकत है। आओ, कहत रही कि ललका जीजी भाई पूरब वारी जायु, वही वारी घास ही बाटे, हमरे खेते का वारी नाहीं ना। माने इतना झूठ कि तैहा अपने सब ककरिया खरबूजवा खाई ना यक्का। तब का हो ललका बहिनी, जानी नाहीं पाई हो, वही कुल के मारा बताइस कि यहरी घासी नाई बाय। कुल मेहररुआ तो वही ओरिया से काटी काटी लइ लइ आवत न बोझा का बोझा। हे हमार बड़की जीजी, जब दखिनहा एतना झूठ बोलत है ना कि हमरे में एक्कौ ना तैयार भवा बाटे, खरबूजा या कांकड़, जब एतना झूठ बोलत है जीजी, तो अपने सब एक काम करा जाए, चला आज चल के यही घासी के बहाना खूब ढेर ढेर एक एक टोकरी भर भर तूर लावा जाए, अपने सब खरबूजा या कांकड़ नीचे धई लिया जाए, आ ऊपर थोड़ी घास बिछाई लिया जाए, तब दखिनहा जानी ना पइहैं। आ चोरा चोरा जीजी, ये सब यार खाई लिया जाए ना, कि ये नहु जानिहैं कि झूठ बोले के नतीजा का होत है। तो यही के मारा तो हमहू दिमागवा लगाए रहन कि वही ओरिया घासिया छोले जावा जाए। तो ये बड़की जीजी, दिया के थोका, चला हाली से फिर। हाँ, चला ललका बहिनी, नहीं दखिनहा कौनो भरोसा नहीं ना, कब आए के पहुँच जाए। अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जीजी, का होई गे रे ललकी तोका? अरे दादा रे दादा, अरे बड़की जीजी, या देखा जीजी, तरबुजवा केतना बड़ा बड़ा लागा बा जीजी, त एकदम जैसे झुझुनी। तब का हो ललका बहिनी, तू का जानी दखिनही खियाती। अरे दादा रे दादा, बाप रे बाप, अरे बड़की जीजी, एतना ढेर ढेर खरबूजा, खीरा, कांकड़, तरबूज। अरे जीजी, अस तो हम कभौ अपने जिंदगी में देखे नाहीं रहन जीजी, ये अइसन फरा था तरबूजवा। अरे ललका बहिनी, अपने जिंदगी में तू तरबूजा, खरबूजा, कांकड़ी खेत नाहीं देखे रहू कभौ का? नाहीं हमार बड़की जीजी, हम तो पहली बार देखा थे जीजी, खाली बाजारे में देखे रहन, खरीदे जाती रहन है। आ जीजी फरत के नाहीं देखे आई कभौ खीरा, खरबूजा, तरबूज। लिया बहिनी, कम से कम गाँव में आई गई, खीरा खरबूजा देखे के पाई गई, तरबूज देखे के पाई गई खेते में। नहीं वही शहर में दिल्ली में रहत रहू, आ ये बाजार से खरीदी लावत रहू। अब गाँव में आके ताजा ताजा जब खाए के पाबू ना, तब तहरे मजा आए तुहैं। हाँ हो बड़की जीजी, बाजारे सजारे में जान बाटे ये बासी तेवासी मिला था जीजी, कहूँ एक महीना का रहे, कहूँ एक हफ्ता का रहे, कहूँ 2 हफ्ता का रहे जीजी, वैसे जन बाटे मुरझान मुरझान रहत है। और ताजा ताजा खा जीजी, तब केतना मजा आए। और का ललका बहिनी, ताजा खाए तो मजा ही अलग रहत है। अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा, गजब जीजी, हमरे विश्वास ही नाहीं परत बाटे। ई तो जैसा लागत बा बड़की जीजी कि तूरी तूरी खाली धारा बाटे। नाही हो ललका बहिनी, ऐसे तरबूजवा फरबा ही करत है, एक बारी ऐसे झुझुनी लागी रहत है। देखत ना यहाँ मने में हरिया तूरत आया है। हाँ हो जीजी, एतना तरबूजा बाटे जीजी, ई तो अगर पूरा दिना भई तूरी डारे जीजी, तब ना खतम हुए एतना ढेर कुल्ले। ना तूरी पइहैं हो ललका बहिनी, तब तो देखत यहाँ कम से कम 10-12 मनई लगाए हैं, खाली है खिरावे तरबूजवे तूरे की ताई। हाँ, हमार बड़की जीजी मनई में तवा है। आ गजब हमसे दखिनहा एतना झूठ बोलेस। हम कहन कि तोहरे खेतवा कोरिया जवैया रहन घासिया छुअले, आ एक ठो कांकड़ खरबूजा खवैया रहन। आ दखिनही जवन झूठ बोलिस जीजी कि कौने कहा दई नाई ना। कहत रही कि अबहीं हमरे में खाली बतिये ही लाग बा। अरे ललका बहिनी जानी ना, खवावे के मारा तुमसे झूठ बोले रही। नहीं कहूँ ललका जीजी और बड़की जीजी कहूँ उनके कुल कांकरिया खरबूजवा खाई न लिए। अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जीजी केतना खाई लिए जे, केतना भारी पेट भवा बाटे। हमें जान तो जीजी एक ठौरा में खाई जावा जाए दोनों जानी। अरे ललका बहिनी तू एक तरबूज के बात करत यहाँ, आधा न खाए पावा जाए, दोनों जनी मिला खावा जाए ता। हाँ, हमार बड़की जीजी देखाइन के लागत बा एतना भारी भारी तरबूज बाटे। सही कहत ही बड़की जीजी, एक तरबूज तूरी ले रे, कुल घरे खाई है एतने में। अबहीं परसों आए रहनी यही खेतवा में से एक तरबूज तूरा गवा रहा, सात जनी रही ही, सात जनी मिलके त एक तरबूज खतम कर पावा गहा। एतना मीठ तरबूज बा बहिनी, एतना मीठ तरबूज बाटे कि काहे कही, चीनिया से ज्यादा मीठ बा। अरे मोरी मैया रे मैया, तब तो बड़की जीजी इहे खाए लायक बा जीजी, हमका मीठे वाला सामान ज्यादा नीक लागत है। त खाती हूँ ना बहिनी, अब तो तरबूज खेते में आए गया है, जतना खाए पावा वतना खा। मुला तो बड़की जीजी जवन मनइवै लागे हैं, अगर देख लेइहैं तो बोलबा करिहैं अपने सबका। अरे ललका बहिनी, देखत तो वहाँ कैसे मनइवै वहरिया के मुँह कई के तूरत आए हैं, यहरिया मुँह के करे बाटे, यहरिया कल्ले में अपने एक आध दू ठी चला तूरी लिया जाए और जाए के वहरिया खाए लिया जाए। हाँ, सही कहत है बड़की जीजी, जौली के सब यहरी मुँह ना घुमावत है, तौली के अपने सब खटाक से एक एक ठी तूरी लिया जाए और लेके निकल लिया जाए। दूसरे खेते में बैठ के आराम से वहीं खाई लिया जाए, वहीं तोके घास छोड़ी लिया जाए। सही दिमाग लगाए बड़की जीजी। अरे तो ललका बहिनी बतलावे ना करा, तूरे खोए तो हाली से तूरा, तूर के नौदी गिहरा हुआ यहाँ से, नहीं कहूँ दखिनही लपा से आके पहुँच गए ना, तो हई जाए काम भर भंड। हाँ, सही कहती हमार बड़की जीजी, चला हाली हाली एक एक ठवर तूर के यही टोकरिया में धई के लेके निकल लिया जाए। अरे मोरी मैया रे मैया, बड़की जीजी, ये समियर नीक नीक फरा बाटे तरबूजा, ये समियर नीक नीक फरा बाटे जीजी। हमरे तो समझे ना बा कवन वाला तूरी जीजी, कुल बढ़िया बड़े बड़े बाटे। अरे ललका बहिनी, ज्यादा चीन्हा पहचाना ना, कौनो तूरी लिया सब मीठा बाटे। अच्छा तू बतावा बड़की जीजी, यही वाला लमका वाला तूरी कि गोलका वाला तूरी? अरे ललका बहिनी, चाहे जवन तूरा, जवन तुमका खाए में ठीक लागे। अब बड़की जीजी तू यह खेतवा में आके खाए है, जवन मीठा हुआ तवन बतावा जीजी, गोलका ज्यादा मीठ हुआ तो गोलका तूरी, नहीं लमका ज्यादा मीठ हुआ तो लमका वाला तूरी। हम तो बहिनी ये ललका वाला खाए रहनी है, खाए में मीठ रहा है, गोलका का जानी। अब बड़की जीजी है लमका वाला तूरत है फिर। तूरा, तूरा बहिनी, कौनो तूरा। हे बहिनी, ऐसे टुकुर टुकुर देखत ना जा। हमरे सब चोरी से आए ही तरबूज तूरे, और दखिनाही अगर यही से आवत होई ना, तो तोहरे सब जनी बतावत जाई। नहीं हमरे सब यहीं तुरतिन रह जाई और पाछे से दखिनाही आए जाए। हाँ हो बहिनी, हमरे बड़की जीजी सही कहती हैं, इज्जतिया हमरे सबके भाई बचाए लिए जाए। अगर दखिनाही आवे लागे तो बताए दिए जाए एक दाईं एकला पक्का। ना हुआ तो बहिनी कमेंटवे लिख के बताए दिए जाए कि वह दखिनाही आवत ब्याए। ये बहिनी, कमेंट के साथे साथे वीडियो का लाइक भी कर दू जल्दी से। सैया संगे नाही गुजारा बलमुआ बारा निकली जाए हो। कि सैया संगे नाही गुजारा बलमुआ बारा निकली जाए हो। सैया संगे नाही गुजारा बलमुआ बारा निकली जाए हो। अरे मोरी मैया रे मैया, हमरे खेतवा में कैसे मेहरारू देखाती हैं। हम तो मेहरारू का नाई गिने रहन है। तरबुजवा तूरे की टाइम मनइन का खाली गिने रहन है। कैसे मेहरारू हुए भाला हमरे खेतवा मा। अरे जीजी, इतना मजबूत है फरा बाटे कि ई तो टूटता ही नाई ना, का जानी कैसे। अरे ललका बहिनी खुरपी लाए होती, वही लेके काट लिए होती डरिया। ए जीजी, तोहार टूट गया, हमार तो नाई टूटत गया। ए, क्या कई मेहरारू हुआ हो हमरे तरबुजवा खेतवा मा? ए, जोर लगाई के हाँसा, जोर लगा के हाँसा। अरे जीजी, इतना ताकत लगाई दिया था, टूटता ही नाई ना। अरे बोलत काहे नाई हुआ? केकरे मेहरारू रही जाए, आवत ही। हमका लागत बा तोर सब ओसे मनबू ना, जौली बाहर तक गाड़ी पाउबू ना, तौली तोर सब जनी हमरे खेते मा से निकरे वाली ना यहाँ। रही जाए, आवत ही है। खड़ी रही वही खेते मा, खड़ी रही जाई ना। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, अरे ललकी, अरे का बा हमार बड़की जीजी? घबरात ना जा, रही जा वहीं हमरे खेतवा में रहियो। कहाँ कहाँ से मेहरारून चली आवत हिन झूंझी का जानी कहाँ का है। अरे ललकी, कुछ आवाजिया सुनात ही का? दखिनाही का? का कह दिया बड़की जीजी? दखिनाही का? हाँ ललका बहिनी, जैसे लागत बा दखिनाही चिल्लाती बाटे। जोरे जोरे गोहराती बा, के के मेहरारू हुआ, के के मेहरारू हुआ। कहाँ जानी हुआ बड़की जीजी, हमका नाई सुनान है। रही जा वहीं ठाड़ी रही दोनों जनी, रही जा। अरे मोरी मैया रे मैया, सही कहत है बड़की जीजी। वाह, वाह, एक जनी लाल लाल साड़ी पहिर के आवत ही, तो जैसे दखिनाही लागत बा जीजी। अरे मोरी मैया रे मैया, अब का हुए रे ललकी? अगर दखिनाही आए के पहुँच गए तब तो अपने सबका एक हुज्जत ही न छुआड़े। बहुत कंकालिन मेहरारू बाय, माने का परे। इतनी गारी दिया, इतनी गारी दे बहिनी की, गरिया गरिया बहिनी अघुआई दे हमरे सबका। अरे बड़की जीजी, तब तो खाना न खाए का परे, अघुआई देता। ओहो, अच्छा, त बड़की जीजी और ललका जीजी तोहरा दू जनी हुआ है, ऐसे लचोटी। अरे दखिनहा बहिनी, तू कब आई गई हो? क्या बड़की जीजी, अब आपन आपन चोरी हमसे छुपावत ना जानी, आ तो असली सच्चाई हमरे सामने आई गवा बा। ए मोरी मैया रे मैया, अरे बड़की जीजी, अब का हुए? आ तू हुआ का पछवा करती है ललका जीजी, तू जानती है कि बड़की जीजी पछवा लुका जाबू तो हम तुम्हें देखी ना पाउब। अरे मोरी मैया रे मैया, अरे दखिनहा बहिनी, हम तोहरे खेतवा में नाई हली रहन, ई तो वहीं के आवती है। हाँ? हाँ दखिनाही, ललकी सही कहती बाटे। हमरे सब तो यहीं बगलिया घास छोले आई रहन है, तो जन बाटे ही माने हमन का देखेन तो हम कहन लावा जाए थोड़ी जुड़ाई ली। अच्छा बड़की जीजी और ललका जीजी, मने तोहरे दू जनी मिलके हमका पट्टी पढ़ाउबू? हमका पट्टी ना पढ़ाओ जीजी, पट्टी वका पढ़ाओ जे पढ़े ना हुए। हाँ, हम पट्टी पढ़ के आई अपने नैहरवा से। हाँ? बतावा ले भला, हमका इनके सब चली यहाँ पट्टी पढ़ावे, कहत यहाँ कि हमरे सब जुड़ाए आई। अब बतावा ले, यही घमावा में आई यहाँ इनके दू जनी हमरे तरबूजवा खेतवा में जुड़ाए, माने कहत है पेड़े वड़े के तरे बैठे अच्छा है, आ ये हमरे ही खेतवा में आई यहाँ जुड़ाए यही घमावा में। अरे नाही दखिनहा बहिनी, जुड़ाए नहीं आए रहे ना, बस वैसे आए नहीं, मने में से बोले बतलाए। हाँ दखिनाही, ही मने में से बतलाए अब अगर हमरे सब। अब यही बड़की जीजी चौबला वका पढ़ाई जे पढ़े ना हुए, हम चौबला पढ़ के आई तुमसे पहिले। हम कौनो गेदहरा ना होई कि पट्टी पढ़ाई देबू हम पढ़ लिया बाय। आए के काले में दोनों जनी हमार तरबूज चरावत रहे, वही मनई गिने है, वही मुँह कई के उनके से तूरत आए हैं। आ यारी तो दू जनी मौका पाए चौका मार दिया है। यारी टोकरी ले बैठी हैं, आराम से तूरत हैं, आ कहत हैं कि मने वैसे बोले बतलाए आए रहन। अरे नाही दखिनहा बहिनी, रही जा जीजी, तोहरे दू जनी ऐसा ना मानबो। हाँ, चाहे जतने हम तोहरे सब का कहबे ना, तो तोहरे सब जनी झूठे बोलत रही जाबो। रही जा बिना तोहरे सब का झूठा याद उखाड़े मानब ना। अरे मोरी मैया रे, अरे बड़की जीजी बचावा, बचावा जीजी, अब का हुए? अरे ललका बहिनी, पहले हम ही बची जाए। रही जाए, आज तोहरे दू जनी पकड़ के यहीं बाहर ना पटका, ऊ पटकाई पटका, ऊ पटकाई पटका, कि आज के बाद हमरे खेते में देखाई ना पारबो दोनों जनी कहिया। अरे दादा रे दादा, अरे मोरी बहिनी, आयु ना बहिनी, आगे ना आयु, इतनी मोट टाँटी शरीर बाटे। अरे मोरी मैया, वैसे चक्कर आया तो भाई ही घमा मामा। अरे जीजी, अरे मैया रे भाई, अरे दादा, अरे हमारे पेटवा से उठ गया था कि नहीं? उठ खरबूजा कांकर चोरा चोरा लइके गए यहाँ ना, आज कुल निकाल लियब जीजी। आ ललका जीजी, तुहू भागे चक्कर में ना रहियो, तुहू का छोड़ब आज हम। अरे मोरी मैया।